में नैहरे के मजा कुछ दूसरा ही रहत है। जहाँ देखा वहीं झलुआ, घरे घरे झलुआ, इनके घरे झलुआ, उनके घरे झलुआ, यही पेड़े झलुआ, वही पेड़े झलुआ, जहाँ मन कहा वहीं पटोहा मार मार खूब झूल ला, कूद कूद। ससुरे में रहा, पाँच हाथे घुघुट काढ़ के वहीं भीतरे परा रहा। लड़की झूलिहैं, पतोहुन के कहिहैं, "हाँ, तू जाबू हाँ झलुआ झूले।" यही से सब भाग भाग जात है समनवा में। नैहरे अधिकतर सब लोग, नैहरे के मजा कुछ दूसरा ही रहत है। झलुआ बैठी है, तनी एक ठे रील बनाए ले बैठे बैठे, तब देखा जाए। कब्बे से झूलत झूलत थाकू गई। अपिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। हमके मेहंदी तू लिया द, तोहके जेवना हम बनाइब। हमके मेहंदी तू लिया द, तोहके जेवना हम बनाइब। अपने हाथ से लगा द कांटा कील से, जाके साइकिल से ना। पिया मेहंदी लिया द मोती झील से, जाके साइकिल से ना। हमके मेहंदी ना लियाइबा, तोहके जेवना ना बनाइब। हमके मेहंदी ना लियाइबा, तोहके जेवना ना बनाइब। छोटी ननद से लगवाइब कांटा कील से, जाके साइकिल से ना। देखा, तब से गेन कान के चुकवा से गेन फोन लगावे लागेन हैं। बकवास करिहैं अब है 2 घंटा। हेलो, हाँ, का हो? हाँ, ठीक बा, आपन बतावा। और का, नैहरे में मजा त बटबे किहा। नैहरे के मजा का ससुरे में मिले? का होय? ए, खाना पीना भौजी बनाए रहिन है, नहा खाए के एकदम सोई रहे, फिर उठे झलुआ झूलत है। ये झलुआ झूलत झूलत कब्बे से थक गए रहे हैं, झलुआ बैठी बाटी, अबे फिर झूलब। हाँ। का? नाही। अबहीं हम अइबे न करब। काहे के? काहे का बताई, अबहीं हम सावन भर अपने नैहरे रहब। हम झलुआ उलुआ झूल लेबे, कजरी बीत जाए, कजरी उजरी खेल लेबे, तब आइब। हाँ। नाही यार, देखा, तोरे घरे ठीका ना लेहे, जिंदगी भर जरे मरे के। कम से कम सवनवा भर त रहा देवा करत जाता। कुल सखी सहेली आइन, सब अपने अपने घरे बाटे, और सब झलुआ झूलत बा, कजरी गावत बा, तब तक हम आए हैं इतना जल्दी, फिर चली आई? नाही, हम आइब, वही माई कहाँ चाहे बाबू कहाँ। हाँ। अच्छा, एक बात हमें बतावा, जब तक ब्याहवा ना करे रहत है सब बेटउआ का, तब तक खूब बढ़िया से रोटी पानी कुल मिल जात है। जैसे ही बेटवा के बियाह होइ जाए, अब पतोह आ जइहें, रोटी बनी मरई लागत जइहें, रोटिए न केहू पाए। हाँ, नाही, नाही, हम न आइब। हाँ, एक बार कह दे, अबहीं हम न आइब, सावन भर त न आइब। हाँ। नाही, चाहे माई कहे, चाहे बाबू कहे, चाहे माई आवे, चाहे बाबू आवे, चाहे जे मन के आवे, अबहीं हम देखा जाब ना, बताइ देत हई। चलो ठीक है। अबहीं हमार मन लागत है नैहरे में भाई, झलुआ सलुआ झूलबै, कजरी उजरी खेलबै, तब आइब। चलो रखा, अच्छा पकावा जिन हमें। ठीक है। हाँ, जा कहि दे। ये अपने मन का होइ गेली, नहीं है, कहते न जाब। कैसे न जाबू? न जाबू न, टंगिया पकड़ घेराइ ले चलम। देखत है कैसे ना जात हो। इतना गर्मी पड़त है, बर्दाश्त ना होत। ए भौजी, तई पकौड़ी बनाऊ, अपने मन का होइ गेली, न जइहे का? कैसे ना जइहे? बाबूजी प्रणाम। देखा, देखा, मुँह उठाए चला आएन। हाँ, ठीक है, बैठत ही, बैठत ही। आएन मुँह उठाए, मना करत रहे, कबे हम ना आइब। का हो? का मुँह उठाए चला आया है? का रे? का मुँह उठाए चला आया है? आई ना? काकरे आ? हाँ, नहीं आए, और काकरे आए? अबे हम कहे रहे तोसे न जाब ना। काहे न जाबू? काहे का? कहे समनवा भर रहाई दे। अच्छा, शांत रहो, घामे से आवत है एकदम, चुप रहो, पानी उनी पिए दे, कपार जिन खो, समझे? चुप मार के चल, तैयार। के कहे रहा आवे के? हैं? के कहे रहा आवे के? के कही के रे? हाँ। के कही? तोहसे हम कहे ना फोनवा में कि अबे हम नहीं आइब, तो तोहार माई रोटिये ना पावत हैं, खाए बदे मरी जात हैं। के कोई देई? तू मुँह उठाए, अबहीं तो हट्टी कट्टी तंदुरुस्त हैं, बनाए खाए ले चाहे ना। हट्टी कट्टी तंदुरुस्त हैं, बनाए खाए बदे तो लिया गेल हैं, बियाह कइ के। बियाह कइके ले गई तो ठीका एकदम दे दीन हमें, हम कबो अपने नैहरे नहीं आई। नहीं, नैहरे आवा जा भाई, एक दुइ दिन के रिश्ता बाटे। अब आई तू बस ये अब एक महीना ही। कितना दिन भय आए बतावा? 10 दिन तो होइ गए। 10 दिन भय ना, का 4-6 महीना होइ गए। देख भाई, कबाड़ जिन कर, चुमार तैयार हो, पट से चला। हाँ, पानी पियत है, पियत है। अबहीं हमार सखी सहेली कुल बाटिन, अबहीं हम कजरी उजरी खेल लेब, तीज उज बीत जाए, तब हम चलब, बतावत देत है साफ। कुछ नहीं, चला वहीं कुल त्योहार बीती, समझत हो? कतो झलुआ झूले जाए पाई हम? तब तक इतना घुघुट काट कर चला, भीतर आए रहा। झलुआ झूले जात है इनका जनी का। झलुआ गिर परबू बस, कुछ एयर वर होइ जाई तो गड़बड़ाई जाई कुल। नहीं देखा, मैं फुसलावा बहकावा जिन, हम ना जाबे, अरे बताई थे। यार देखा, कुल मेहरारू जाए सावन में अपने ससुरे रहलिन। ससुरे रहथिन कि नैहरे रहथिन? ससुरे रहे, नैहरे का करी? नैहरे सब रहथिन, जानत ना। आए हम मक्खन लगावे, हम अब जाब ना, जा माई कह दे कि एक महीना पुआ खाए, अपन रोटी सोटी बना के खा लेवा करें, बता देत है। रोटी फोटी पा ली है मम्मी, तू तो ठीक बा माई, लेकिन ऐसा ना ना कि खेत कियारी दुनिया भर काम फैले बा, ठीक? हमहू चल जाइला सुबेरे के, आवत आवत 10 बज जाला। धाने में उपारत उपारत घास। आइगा मुँह उठाया नहीं, तब से चुकवा। अपन खाना पीना बनैबू। खाना पीना बनैबू। बूढ़ा बुढ़िया के देखबू। बूढ़ा बुढ़िया के देखबू। हमार जीव ना हो, हम ना उबिया जाए। एक काम करत करत घर में रहत रहा। के उबिया लगा। नहीं तो अबहीं हम जाब ना, बताई देत है। कैसन एक तू बतिया रटे हो, ना जाब, ना जाब राजू। तो मना कर रे, सावन में जिन आवा तू। तब का भदौंगा माई? हाँ, सावन बीत जाए दे। नहीं, सावन न बीते दे, तू चला पहुँच जल्दी तैयार हो, हम ना जानी। हम जाब ना, बता देते, हम चलते माई क मने कह देबे, भौजी क मने कह देबे, हम ना जाब। भौजी, भौजी काहे मने कह देबू? कह देब ना जाब हम। काहे ना जाब? अबहीं हम रहब ना, अबे 10 दिन में आए भा है। अरे भाई, अपने घरे दुआरे चलबू कि इहें रहबू? आवल करा का घंटा। देखा, सावन भर हमें रहाए दे, एकरे बाद तो हमें फिर वहीं रहाए के बाटे। सावन में का उखाड़ में पूजे? कजरी उजरी हुआ तो झलुआ उलुआ झूला, मेला उला देखा। कजरी उजरी आवला तोरे? अच्छा। खाली आवला, झूठ है, कई दिन आवला। आवत है कि अपने रोज गाइत है? हाँ, बैठ के जब मैं कुल तोहार भौजी उजी झूलत होइहैं, तो टुकुर टुकुर मुँह ताकत हो, वैसे मुँह बाय के। का गावत हिन? अब गाय दे, तू मुँह निपोर लेबा। अरे तोरे कजरी फजरी कुछ नहीं आवत। सोहर तइबे ना गत कजरी। हाँ, तो जब मैं गाई तो मुँह निपुर जाए। अरे आनी द सावनवा में साड़ी सुना हो स्वामी अरज हमारी। आनी द सावनवा में साड़ी सुना हो स्वामी अरज हमारी। सड़िया के आरी आरी मोर छपवाए द, सड़िया के आरी आरी मोर छपवाए द, मोरवा चलेला पंखा झारी, सुना हो स्वामी अरज हमारी। ऐसा ना ना, ऐसा ना ना। साड़ी तब में तू चला, तब तो साड़ी दिवा दी ना। देवइबा? हाँ, हाँ, हाँ। हरियर की साड़ी देवइबा? हाँ, हाँ, दिवा दे, चला, चला। पक्का? हाँ, हाँ, दिवाई पक्का। पक्का? हाँ, पक्का। अरे चला तो तू। देखा, तू ना देवइबा। अरे नहीं। हाँ। अब कसम खाती दिवा दे। देवइबा? हाँ, हाँ। तब रुक, लेकिन तब हमने जब खरीद धरे हम आई पहले। तब का बाबा जी घंटा लेबू? चलवा। देखा, अब हम कायदे से बोलत है, अब माई बाबू सुनिए ना, कहीं दोनों मिले झगड़ा करे हन। जैसे आए है जौने गोड़े, चुपचाप वही गोड़े निकल जावे, हम जाब नहीं। पता बोलाई बाबू के? का करिहीं बाबू? हैं? का करिहीं? बाबू का करिहीं, कहिहीं अब जा अपने घरे। नाही बाबू कहिहीं, हम जाबे न करब, बता देत है। झगड़ा करबा का हमसे यहाँ तू? झगड़ा हम ना करब भाई, झगड़ा का करब? तू चुम्मा जा, पानी दाना पिया, हवा बोलावत है ना, निकला बहुत जल्दी जा, हम जाब ना। पानी हम जा, हाँ आवत है। हम पानी जाते पियत है। हाँ। ठीक, तुरंत तैयार हो। नहीं, हम तैयार ना हो, जाबे न करब, ना जाब हम। हाँ, तैयार हो, हम आवत। ना जाब, ना जाब तो ना जाब, कह दिए ना। आज हम सब ले चुकवासा आना ही है, कहे रह ले, रह ले, आए हन हमें दुनिया भर एक झांसा दे, हम जाबे न करब, जा।